हेलो, हाँ, का हो करेजा, बहुत दिन बाद फोन करू। चली सारे, तई के भाई हमार नतियो ना आई है, तई के दूरी होइ जाई तो फोन बतलाई। फोनवा ऐसे चले दा, काटो जिन। हाँ, एक तो जब से अँखिया खराब होइ गए, तब से रस्तो नहीं जनात, कौने में जात है। और बतावा, का हाल है? ठीक बा? आऊ नाही, आवत कहे रहू। हाँ। अरे समझ ला, तोहार याद बहुत आवत है। चली आवा, कब से तोका बुलावत है। बल्ब ये फ्यूज होइ गया, मैं तोका अंधेरे में कहाँ कहाँ ढूंढ लेत रहे। हाँ? हाँ। और कहाँ गिर गए? अरे बाप रे। और ठीक है? का करती है? समझ ला तोका मन के अंतरात्मा से देखत है, तू गुलाबी साड़ी पहने है। हाँ? चले यार, इस तो कामे झुबिया गए, इस तो दू दू लड़कियां सारे, न काम न पढ़े भेजा, सारे पढ़ऊ ना जाते हैं। इस तो बाबू हमरा न आन्हर अहा, न देखा न ओखा, पता ना कहाँ चला गया है। बे, का करता है? खेलावत है बे, बीमार रहत है आजकल। बीमार रहत तो का करबो, कब ऊपर बैठा के रखबे? नाही, एके दवाई ववाई सोचत है करवावे के। हग उग दी का करबे? काहे नाही करते? हाँ, धोबे। नाही करते कुछ, अच्छा। अरे बे, कहाँ गए बाबू बे? बाबू कहाँ गए? बाबू पता नहीं कैसी बतिया है, कूड़ेदान में गिर पड़े। ये क्या कर लेना तू? ये पता नहीं क्या कर, ये लाइक कब से बैठा है। कहाँ गिर गए कूड़ेदान में? कूड़ेदान में फोन बतियात रहन, गिर पड़े। कैसे फोन में बतलाता है? पता नहीं कैसी हमेशा बतिये चुप्पे चुप्पे। हमेशा बतलात रहत है? हाँ। देखे ना तू? हम ना देखे, गिर गया। सारा तुहूँ सबका पैदा करके हम पछतात है, कहाँ गिरा है, चल के देखी। हाँ, बाबा। हाँ। का बाबू? रोटी बड़ा मिले के मन कहा। ए बाबू! हाँ भैया। कहाँ तू बतलाता है, हाँ? क्यों सुना है? और कौने कूड़ादान में तू गिरा है, क्या दिखाता है? वो हम कुबरी हेरत रहे भैया। कुबरी हेरते थे, बतलाता है, पता ना कहाँ तो हो। कहाँ बतलाता है, क्यों फोन में नहीं आया? लड़किया बच्चा के सबके शादी हो गया, नाती पोता तोहरो हो गया, तू बतलाता है। का बताई कुबरी हेरत है, चला, चला, कुबरी हेरता, का कुबरी हमन गिरा है? कहाँ, इन तो ऐसे टकराने में कुबरी कहाँ चली गई? पता ना कहाँ माई तोहका पड़ी है, लग चली है, बुढ़वा छाप चला। हुआ बैठे रहे ना। नहीं लाइन हमका। हाँ। हम तोरे माई के लाए। अरे चला, अच्छा बैठो, चला। एक तो साले जौन तोहार दूटी पुत्तर हैं, एकदम अति कह देते। बाबू, हमारा दिमाग ना खराब करे, ठीक है? ए ओथा में एजेंट में तू पता कैसे बतलाता है, लड़कियां ना, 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 तोका देख के उन्हन का सीखिए, बतावा? का सीखिए? का सीखिए? हमारे चश्मा लेके भागा दिन। आज का हमारा पूरा जान ला, ट्रांसफार्मर उड़ गया एक आध दिन ता, ठीक है? बैठे आराम से। बाबू, सुधर जाता। का भा है? गाँव देश में तोका का कहिए, बुढ़ाई गया था, मतलब तू बतलात कैसे? अब हमका खुद ना मालूम है, लड़कियां ना, ना बताओ तो का तुम बाबू से बतलात? हमका खुदे नहीं पता हम कैसे बतलाते हैं। तू आना ना, तोका का पता लगे? हमका कामे जाग रहन है, हम कामे ना आगे, बताओ, लेट हो गया है। हमका पूरी दुनिया पता नहीं का एकदम काली काली दिखा। तो कहानी आँख ले काली काली नहीं का, और का दिखे बतावा तोका? कबे सनीवा? ये हो। बाबू के ध्यान दे, हम जाते कामे, ठीक है? नहीं, इन्होंने बिल्कुल ना ध्यान नहीं है। का भा? इन्हन हमारे चश्मा निकाल के भागत हैं। का? ए, मजा लेते न मार। कौन चश्मा बाबू? वही। देखा? कहाँ से ध्यान देना बाबू के ना? तोरे सामने एक एक हम जाते कामे। चलो, ठीक है? ध्यान दे बाबू का, कतो जा ना पावे। पानी आँख कहाँ गिरा रहे हैं? हाँ? कहाँ गिरा रहे हैं? कहाँ गिरा रहे यार, कतो गिरा नहीं रहे। कहाँ गिरा रहे हैं? कहाँ गिरा रहे? अरे देखे वो ऐसे जात है, कानून बड़ी लग गिर गया रहा है। भाग सारे, भाग, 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 भाग। अरे बाबू महाराज जी। अरे सारे, काटब तोका, काटब। चलता ही जौन है कि गाँव बुढ़वा है सार, वही से चलता ही मजा ले, टाइम पास तो होत ना आया है। और टुनटुन कक्का, का हाल है? ठीक है भैया, के है? अरे तो फ्यूज जुड़ा है, कहती देखा। टोपी टोपी लगाया, हमार सबका उम्र समय यार टोपी लगाओ, तो तू लगाए है। टोपिया हमार दे दे, काहे बहुत जड़ा था। और का हाल है? ठीक है भैया, के है? हम पहचानत नहीं है। ओहो, राजा भैया, राजा भैया। पहचान ला कक्का? अरे, 10,000 खाए आज, काहे ना पहचानब तोका? मतलब सुबेरे के पाँच टोंक दम तोरे लगे आयो बेकार है यार। कब देबे? अरे, जेके लइ ले देबे न भाई, तोहार न देबे हम। ये तो पुरानी आदत ही है। हाँ। और रहा भले? का भले रहा भाई, ऐसे तोरी न चार मनई खा ले तो अब देखा ता ई हाल है बुढ़ौती में। अब वहीं एकदम शरीरियो उरीरियो एकदम चौड़ियात है तोरे खाए पी के मजा एक एक रुपये के मोहताज है लड़किया। साला एकदम नालायक है, पैसे नहीं देत। चला कक्का बैठा है, ठीक है, तोरे मजा है समझ ला। कौनो एक आध गाना उना हो सुनावा जौन है बूढ़ पुरनिया वाला। तोरे पास एक आध बीरा सुरती हो तो तनी रगड़ा। सुरतिया लेहे रहे, देखा मेहररुआ न रखे होए और कतो तो। घरे छूट गए कक्का, ना लेहे, इन्हें खवाई। का बताई अब? सुनावा एक आध गनवा तो। बगैर सुरती खाए। टोपिया का हम कद हम लगाई। टोपी तू ले ला। हाँ? सुनावा एक आध गाना। हमार टोपी दे हमका पहले। पहले तू बैटरी फ्यूज उड़ा है, पर तोरे पे जवानी फ्यूज ना उड़ा। तू हमका तई सुरती खियावा, तब तोका अच्छा गाना सुनाई। मानबे न कक्का, तोका अपने सुरती हमका पर्सनल वाली खवावे के परे। का माने काले या का सुरती है? अरे हम आपन खुद वाले निकारे ही। कौन या सुरतिया? प्रधान है। अच्छा, डिब्बी महंगा। हाँ, हाँ। बनवा, बनवा, बनवा। तू गाना गावा, हम जौन है सुरती बनवत ही। तनी लेकिन चुनवा मार के बनाया। एकदम मलाई मार के छह का बना दी का चार? नहीं, नहीं, हम थोड़े खाए थे लेकिन तनी अच्छा रहा। तू गाना सुनाओ तब सुरती खवाऊँ, नहीं ना खवाऊँ, बनावत ही तोरे खातिर यार। गाना सुनाई? हाँ, सुनावा तू। पहले ठीक से बैठे रह। सुनो बेटवा, गाई। ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है। कुछ कुछ होता है सांसों में, पर ना जाने क्या होता है। वाह कक्का, वाह, वाह। और ये ना, अब सुरतिया नहीं किया हमका, तू फेंक दे गाना के जोश में। जा यार, अब तू सही ना है भैया, जा, जा, निकल यहाँ से। दोबारा लेकिन हमरे दुआरे देखा जी पड़े बगैर 10,000 रुपये ले। मुँह उठाए सारे चलावत हैं सुबेरे सुबेरे, पता नहीं कहाँ से। पैसा के नाम ले ले सारे बोलबे ना करिए, जैसे सांप सूंघ गवा। अइहें दोबारा तो ये लाठी लाठी मारब सारे।